देखिए चिंटू जी, इस बार होली में आपको आना है तो आना है। अरे बाबू, छुट्टी नहीं मिल रही यार। मैं कुछ नहीं सुनूंगी, इस बार होली आपको मेरे साथ ही मनाना है, सुन लीजिए। बतावा, एक मनई बाहर रहत है तो बोलावे का परेशान ही। अब मोर मनई है गुंगवाड़त है तो मैं सोचत ही कहूँ चला जाए। वह कहूँ कमात होत तो महूँ बोलौतियूँ कि झिंगुर जी आ जाइए। त कहाँ मोखा बस सुख मिले का है। अच्छा बाबू, अम्मा से तो पूछ लियान, कहे ते वही तो बोलौबे नहीं भाई। तुम्हारी अम्मा वम्मा नहीं बुलाएंगी, वो तो कभी चाहती नहीं है कि तुम आओ, बस नोट गिन गिन के, थूक चाट चाट के अलमारी में रखती रहती हैं। आई कैसे कहा थी, अम्मा होती तो मजा आवत। जात हियो, धीरज ते बुला के लावत हियो। मुझे बताओ, आओगे कि नहीं? अरे बाबू, देखा मालिक से बात कर रहे हैं, फिर तुमका बताइबे। हाँ तो आना है, ये समझ लो। तुम्हारे लिए ही मैंने होली में फेशियल करवाया है, और नहीं आए तो समझ लेना। हाओ, हाओ बाबू, हाओ। चलो ठीक है, रखो। आवा अम्मा, आवा। अल्या, फोन कटी गा का? जौने कारण लेवा के लाई जल्दी जल्दी, तो वह काम तो मोर बिगड़ी गा। का दिखावे करा है? पीछे पड़ी रहा, चला अम्मा, चला अम्मा। कुछ नहीं अम्मा, मैं यह कहती रहूं कि होली का का व्यवस्था है, का कीन जाए। अरे दादा, वो का कहूं, आज कौनी कइती ते सूरज निकरि आवा, अपने कइती ते कामे का पूछी रही है। अब घर मा अउ कहू का फिकिर तो है नहीं, तो मही पूछिया, अउ को पूछी। ये जेठानी मेरी मुझे ही ताना दे रही है। इतनी समझदार है तो पापड़ वापड़ बना ल्या, अबे ते बनैया तो बढ़िया सुखा जइहैं। हाँ ठीक है अम्मा, आलू मंगा ल्या। हाँ ठीक है, पाँच पसेरी मंगाए लेती हैं तो बना ल्या खूब पापड़, तो बढ़िया लड़िका बच्चन के खाए पिए का हुई जाई। उई माँ, पाँच पसेरी? हर चीज आपको अपनी सेहत के हिसाब से ही चाहिए क्या? का कहे? मम्मी जी, मैं ये कह रही थी कि इतने ज्यादा पापड़ बनाने की क्या ही जरूरत है, और मैं तो ये कह रही थी कि पापड़ बनाने की ही क्या जरूरत है। हम इंसान हैं, जानवर नहीं हैं जो इतना बना पाएंगे। हाँ नहीं तो। अरे छरछंदा है ना, बता, जानवर नहीं है, हर साल इतने बने हैं, कौनो पहली बार नहीं बनावा जा रहा। हाँ तो मैं नहीं बना पाऊंगी, दीदी जी को बनाना हो तो बना लें। काहे, दीदी ही जी ये घर में एक्स्ट्रा है का? दीदी जी को बनाना हो, दीदी जी अकेले ना बनइहैं, तोहू का बनावे का पड़ी। दीदी जी के नामे नहीं लिखा है सब कुछ। सही कहा थी, दो जने मिल के बनावा। उबाली ल्या आलू और बढ़िया घामे में बैठ के बना ल्या। घामे मतलब? मतलब महारानी धूप मा, धूप मा। धूप में? Are you mad? का कहे सिया? अम्मा कहा थी कि तुम घर भर पागल हवा, तुम्हारे बुद्धि उद्धि नहीं है, तुम इंसान थोड़ी हो, जानवर हो। लेकिन ये तो दो ही अक्षर बोली और तू क्या मतलब बहुत बड़ा बताए। अरे अम्मा, मैं तुमका विस्तार से हिंदी में समझावा हूँ। कहे री, मैं पागल हूँ? नहीं मम्मी जी, मेरे कहने का मतलब ये नहीं था। तो का रहा तोरे कहे का मतलब है? ये दीदी जी तो और एक की चार बना देती हैं। मतलब मैं झूठी बोलत हूँ, तू पागल नहीं कहे? अरे लेकिन मैंने तो बस इतना कहा था, बस कहे ना पागल। देखियो अम्मा, पागल कहा जाती हो, मानती नहीं। ये जेठानी मेरी और रायता फैलाने में रहती है। देखो आवे दे लड़िकवा के फोन, ओथे बताऊं कि तोर मेहरिया मोखा पागल कहा थी। अम्मा तो फिर का करो, आलू का उबाले धरो? हाँ उबाल ले। हाँ तो मैं नहीं बनाऊंगी, सुन लो, धूप में बैठूंगी तो मेरा चेहरा खराब हो जाएगा। अब मुझे मेरी ब्यूटी बहुत प्यारी है, मैं नहीं बनाने वाली, सुन लीजिए। अरे ब्यूटी, बड़ी सुघर बनी है ना ब्यूटी। हूँ ही सुघर, कोई डाउट है आपको? आपके पूरे घर में मैं ही एक सुंदर हूँ, मेरे अलावा कोई है क्या? बता दीजिए हो अगर तो। का मतलब है ये बात का? वही जो आपने समझा। मतलब ये घर में तू ही सुंदर है, मैं सुंदर नहीं हूँ? और नहीं तो क्या, मेरी स्किन देखो और अपनी देखो, मैं कितनी गोरी हूँ आपसे। और आपकी आंखें देखो, एक दक्षिण जा रही है, एक उत्तर जा रही है। आपकी नाक देखो, ऐसा लग रहा है सुई जैसी नुकीली है। ना शकल अच्छी ना सूरत, बात करती हैं कि मैं सुंदर हूँ। अरे विश्व सुंदरी, सधी जा, सधी जा फिर। आ तरे दूसरे ब्यूटी पार्लर में जाके ठाड़ होत ही, 4-4 हजार, 5-5 हजार खर्चा करके आवत ही, आ कहा थी मैं सुंदर हूँ। तोरे सही कोऊ चला जाए तो वह सुंदर हुई जाई। लड़िकवा जितना कमात है सब ही में उड़वा देत हिया। सुंदर हूँ, सुंदर हूँ, ना कौनो कामे की ना बूते की, बैठ के तोरे मुँहे का कोऊ चाटी का? मम्मी जी बस करिए, बहुत बोल चुकी हैं आप। नहीं नहीं, तू जौन बोलत हियो बड़ा नीक बोली रही है। मुझे आप जैसे गंवारों से बात ही नहीं करनी चाहिए, स्टैंडर्ड खराब हो जाता है मेरा। चिंटू जी के चक्कर में मैं पता नहीं कहाँ फंस गई हूँ। दम घुटता है मेरा इस घर में। इस बार आएंगे तो मैं चली ही जाऊंगी और अलग जाके रहूंगी। अरे छछुआल, जब तोर चिंटू जी आवे तब जैसु, अबे जब तक हा तब तक काम करे के पड़ी। नहीं करूंगी, बाहर से रेडीमेड मंगवा लीजिए। रेडीमेड में नून बहुत ज्यादा होत है, टेस्ट नहीं रहत उनमा। रेडीमेड मंगवा लीजिए। टेस्ट तो आपकी जुबान में भी नहीं है, फिर भी सुन रही हूँ ना। अही ये बहुत बोले लागी हो, कैसा पटर पटर बोले है। आपने ही सिखाया है। आई तो मैं स्लो ही थी, लेकिन आपने ताने दे दे के, दे दे के, दे दे के एक्सीलेटर बढ़ा दिया, तो अब तो मेरी जुबान चलेगी ही। इसलिए मुझसे बहस मत करिए। मैं जा रही हूँ और मैं निकलूंगी नहीं धूप में। जिसको पापड़ बनाना हो बना लो। दुलहिन, का होइगा? ए दुलहिन, आई बोलती ही नहीं कुछ। दुलहिन, ए दुलहिन, अरे कुछ बताओ, बोलू का भा? आई कुछ बोलबे न भे, चली गे। एक तो चिंटुआ के दुलहिन बहुत ज्यादा बोली गे, कहो वही मा बुरा मान गे होए। देखो जाके का करत ही। ए, ऐसे सुना। का आय? मोखा 4000 रुपया द्या। काहे का? जाए का है मोखा ब्यूटी पार्लर, फेशियल करावे। तो ओथे का हुई? तुमका का मतलब है ओसे का हुई? अरे काहे नहीं है मतलब? इतना ससुर पैसा खर्च हुई, मतलब है ही नहीं। हाँ तो सुन ल्या, मोहू का गोर होए का है। अरे तो तू गोर तो है ही या। नहीं नहीं, मोखा चिंटुआ की दुलहिन सही गोर होए का है। अरे ओके सही गोर ना होए पइहा, वो बहुत गोरी। ये झिंगुरवा तुम्हार और नमक छिड़के देत है। मतलब वो ज्यादा गोरी, वो ज्यादा सुंदर है ना? अरे अब मैं का कहूँ? अरे दुलहिन तू अन्ने परेशान है, वह कौनो सुंदर उंदर ही का? बस उजरा भरी थोड़ी बस, आ नहीं तो तोर नैन नक्श ज्यादा नीक है, वह नहीं सोहात है। अम्मा तुम मोखा फुसलावा ना, मैं ब्यूटी पार्लर जइहौं तो जइहौं। का करो मैं अब ख्यार, त्योहार में वैसो खर्चा हवे इतना, आ या उ खर्चा में खर्चा बढ़ाई। सब वो चिंटुआ की दुलहिन क्या करा धरा आए। आवन द्या चिंटुआ के फोन, बतावत ही मैं उठे। अम्मा, का हुई गा है या काहे के मारे एड़ी ही ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर करत ही? एथे पहिले तो कबहू नहीं गया है। अरे अब का बताऊं तोथे, कहाँ मैं कहाँ गे रहा कि होली के चिप्स पापड़ बना ल्या, अब कहाँ ही बूटी असरग में लाग गई पापड़ परी के पीछे। दुलहिन, चलू चलिए बना लेइए, का हुई, ओखा ना सुने दे, तोही चलू तो बना लीन जाए। मैं ना बनाऊं कुछ, मैं जइहौं अब ब्यूटी पार्लर। आई भाई मैं का बताऊं, जा ब्यूटी पार्लर जा, तोहू जा, अब वहाँ जाए तोप तापी के बैठा अपन। का हुई, मैं ही जाके बनाऊं, काहे तो मोखा तो बनावही का परी। दुई दुई बहुरिया हैं बतावा, लेकिन कौने मतलब की ही। ये उमिर में मोखा बनावे का परी रहा है। सब अपने अपने मन की हवें। आ जौनी मेर के मोर लरिका हवें कि उनते संभरती ही नहीं अहीं। अम्मा मोखा पैसा देवाए जा पहिले, फिर जा। काहे तू हर काम मोही ते पूछ के करत हिया का? मांगी ले। तो जब तक तुम ना कहिया तो कहाँ द्या है? ऐसा बतात ही, लागत है तिजोरी के मालकिन मही हूँ। झिंगुरवा, होए पैसा तो दई देखा, चली जाए, करी ले शौक अपन पूर, बन जाए विश्व सुंदरी। अरे तो कहाँ पैसा धरे हैं कि मैं दई देऊँ? मोरे खातिर तो तुम्हारे लगे कबहू पैसा ना रहे। अब नहीं आ तो का करो? एक काम कर, मोखा लई के बजारे में ठाड़ कई दे, आ जौन पैसा मिले तो वही में चली जाए सो ब्यूटी पार्लर। को खरीदी तुमका? हई कौनो मतलब के हवा, खाए हगे के अलावा? तो फिर कहाँ ते देऊँ तोखा पैसा बताओ? एक काम करू, चल लई चल मोखा अस्पताल है, मोर एक ठे किडनी निकरवा के बेच लीन्हेस और चली जाए सोही ते ब्यूटी पार्लर। बन जाई, चला। का होइगा, चला। अरे तू जनती हू हा, किडनी कहे कहत है? तुम तो जानत हिया ना। और का? तो बस ठीक है, चला। बता दीन हो चली के हुन कि किडनी निकाले का है। चला। अरे उचक्की हता, मैं ऐसा कहत हूँ। अरे तो नहीं है पैसा तो एक बेच द्या, का दिक्कत है? कोनो मजाक के बात है किडनी बेचब? तहन मजाक चलत है का जो मजाक कीन हो तुम? अब अस्पताल तो तुमका चलही का परी। अरे मैं ना जइहौं। कैसे ना जइहा? ये मेहरिया लागत है पगला गए। अम्मा, समझावा एखा। अरे कहे री, कहे पीछे परी हमरे लड़िकवा के? तुम्हार लड़िका अब किडनी बेची। चला, ठाड़ हुआ। अरे मैं ना जइहौं। ठाड़ हुआ, ठाड़ हुआ। टाइम ना करा। उनरा। अरे छोड़ मोखा। अरे उठा। अरे दादा, मैं कहाँ ते कह दीन हो किडनी का। अरे छोड़, छोड़। अरे छोड़ लड़िकवा का। अरे अम्मा, पकड़ा, घसीटे ले जात ही। अरे छोड़ दुलहिन। नहीं, नहीं, चला तुम अब अस्पताल में चला। अरे ये का हुई रहा है भौजी? हाँ भौजी, और जोर लगावा। अरे कलुआ हटू। अरे नहीं भाई, भौजी थक जइहैं अकेले। या नास कटा जाने कहाँ ते आगा। आओ झीक कलुआ। हाँ भौजी। अरे अम्मा, झींका नहीं लेहे जात है। अरे झींका तो हाँ लड़िकवा। तुम बस देखाही भर की मोटी हवा, झींके वींके नहीं पउती हू, ताकत नहीं लागत है तुम्हारे। ऐ का बताऊं? अब मोखा लई जइहैं, लई जइहैं, मोखा किडनी निकलवा देहैं मोर। अरे दुलहिन, रहन दे, रहन दे दुलहिन। किडनी? अरे हाँ कलुआ, ये तोर भौजी मोर किडनी निकलवावे जात ही। अरे काहे भौजी, किडनी काहे निकलवावती है भाई के? ये तोहार भाई बहुत उलरा रहा है किडनी निकरवावे का। जब नहीं तब कौनहू बात में कही, "मोर किडनी निकरवा दे, मोर किडनी निकरवा दे।" तो आज मैं कहा किडनी निकरवा ही देउँ। अरे मोथे गलती हुई गे, अब मैं कबहू न कहिहौं, अब न कहिहौं, मोका छोड़ी दे। तो मैं ब्यूटी पार्लर कैसे जइहौं? अरे मैं घर बेची देहौं, खेतवा बेची देहौं, मैं तोखा ब्यूटी पार्लर भेजिहौं मैं। मोखा छोड़ी दे, मोखा छोड़ी दे तू। पक्का? हाँ, हाँ, पक्का। ऐसे ना मानियो, अम्मा कहाँ है? हाँ, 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 मैं कहूँ, मैं कहूँ। लड़िकवा, ये लड़िकवा, लड़िकवा। अरे मोर किडनी बची गे।